अरे बहिनी, बड़की जिज्जी तो देखाते नाहीं है। कहन नहा चली बाजार घूमि आवा जाए, कुछ ले आवा जाए, तो देखाते नाहीं कहाँ ही। लाओ गोहराई देखी घरम होइहैं। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे कहाँ हो बड़की जिज्जी? अरे का हो ललका बहिनी, का करे गोहरावत हो, कोनो काम है का? अरे बड़की जिज्जी, काम है तब्बे तो कोई गोहरावत है, वैसे कोई का करे गोहराई? गोहरावत रहन कि हम बाजार जाइत हन, चली तुहू टहरिया कुछ ले आवो। अरे ललका बहिनी, अब हम का लावे जाई? अब जब तू जाते ही बजरिया, तो एक ठो हमार सामान लिहा आयो, हमरे नाई है, ले आयो बहिनी, अब हम का जाई लावे? का लावे के बड़की जिज्जी, बताओ, जौन ले अइबे। अरे बहिनी, का बताई, तनी कहतो शरम लागत है। अरे बड़की जिज्जी, कवन शरम? अरे कौन ऐसन चीज मंगावत है कि तोहरे शरम लागत है? अरे ललका बहिनी, जानत हो, आजकल मने सब हंसे लागत है जब कहो कुछ तब। हमरे सुरमा ना है बहिनी, तनी सुरमा लिहायो, यही शरमात रहन कहे कहिहैं कि सभी यह कहिहैं कि बार पाक के बुढ़ाई गई, सुरमा भी लगावत है। बहिनी ललका, सुरमवे हम ज्यादा जानत हो लगाइत है। बिना सुरमवा लगाए हमरे अखिया हमार नाय हमें नीक लागत है। अब तनी सुरमा लगा लेत हन तो आँखी के पानी वानी कट जात है, नीक लागे लागत है। अरे बड़की जिज्जी, ज्यादा सुरमा उरमा ना लगावा करो, जानत नाई हो, नहीं फेमस हो जाबो यूट्यूब पे यहाँ। अरे ललका बहिनी, सभे ना फेमस होत है, जेकर बहुत बड़ा किस्मत होत है, किस्मत वाले फेमस होत हैं, सभे थोड़े फेमस होत है। यहाँ दिना भर परेशान रहो, रात भर परेशान रहो, वीडियो बनाओ, एक से एक डालो, कहूँ कोई हाली देखते ही नाई है, फेमस के करी हमें सबका। बड़की जिज्जी, देखो, मोनालिका फेमस हो गई यूट्यूब पे, उनके अखिए पे सब फेमस कर दिहन उनके। वे अखिए रहा ऐसन नियर के कि वो यूट्यूब पर फेमस हो गई। अरे बहिनी, उनके करमवा रहा तो मैं फेमस हो गए, हमरे सबका थोड़े फेमस कोई करिहैं। गरीब मनई हन हमरे सब, देखो झुग्गा झोपड़ी में रहे वाले, हमें सबका के कही। अरे अच्छा बड़की जिज्जी, कौनो बात ना है, जाए तुम बजरिया का पाए तो तुम्हें कहते सुरमा ले आए और का। बहिनी ललका, तो तनी नीक सुरमा लायो, वैसे खराब शराब न लायो, तनी नीक सुरमा लायो कि आँखी के पानी कट जाए। अरे तो बड़की जिज्जी, तनी मिर्चा के बुकनी डाल लिया वही में, बढ़िया तोहरे आँखी के पानी काटे। अरे जाओ ललका बहिनी, तुहू मजाक करत हो, मने आँखी में मिर्चा के लगाए पाई? अब मसाला पीसे रहा, जो कहूँ काजर वाजर लड़कन के लगाए तो लड़के चिल्लाए लागत हैं, मने लागी कि आँखी में कोई लगाए पाई। जाओ बहिनी, कोई मजाक ना करा करो। अच्छा ठीक बाय बड़की जिज्जी, हम जाए थे, नहीं हम लेट हो जाबे। जाओ बहिनी, ले आए तब पैसवा तुम्हें दे देबे। सुरमा नाई तो कह देबे वो ले आवे, नहीं सुरमा लेबे मटका ना कहे, सुरमा लगाए लगाए गाँव भरे में घूमत है, गाँव भरे के मनई इन्हीं का ताड़त है, सुरमा लगाए लगाए चलत है, हमें कोई तकते ही नाई है। बताओ, इतना नीक हम छल्ला कटाए रहते, इतना गोरहर सुंदर हन, हमें हाली कोई तकते ही नाई है। और ये मटकनौ नहीं के बुढ़ाए गई ही, ये सुरमा लगाए गाँव भरे में चलत ही, तो गाँव भरे के मनई ठेलवा इन्हीं का ताकत है, इनके आगे पीछे लगा रहत है, इन्हें ताकत है। इन्हें सुरमा नाई लाए के देबे, हम जाए थे बाजार, अब बढ़िया से सुरमा हम अपना खातिर लाए कि हमें सबे देखा कि इन्हें मटकनौ का सबे देखा। सही बहिनी कही तभी मटकी घौलरवा कहे सभे बहुत पसंद करत है। एकरे अखिए से पसंद करत है मटकी घौलरवा कहे। लेकिन इनके मुँह तो नाई कह पाए थे, आड़े अंते कह दी थन। चली बहिनी बजरे में हमें लेट हो जाई हम। गई बहिनी ललका, अब ले आई हैं सुरमा बढ़िया से लगाई, हमार सुरमा खत्म हो गवा रहा, कोई जाता नाई रहा, बजरिया गई हैं। अब ले आई हैं बढ़िया से नहीं लगाए, हमरे सुरमवई तो हमरे जान मार है और का। जान मार लू हे जान मार लू, जान मार लू हे जान मार लू, हमरे अखिया के सुरमा जान मार लू, हमरे अखिया के सुरमा जान मार लू। बहिनी किंची ज्यादा सुरमा लगाए थे चटकौए कि हमहू कहे सभे यूट्यूब पर फेमस कर गए, मोनालिका घतन जैसे मोनालिका फेमस हो गए वैसे हमहू कहे सब फेमस कर गए। का करी बहिनी, बहुत परेशान होए थे, लेकिन हमें हाले कोई लाइक नहीं करे के राजी होत है, फेमस के करे जाई हमें। गरीब मनई के के साथी है, लेकिन करो नेकी तो होए हम, तब न छोड़ो नेकी के बान। बहिनी जौन हमार कर्तव्य है करित हन। अब आप लोग का जौन पसंद लगी जौने करबो, हम आप लोग का खाली कही तो सकित हन, कुछ कही थोड़ी ना सकित हन। कहित हन भैया बहिनी, आप लोग वीडियो देखत हो तो लाइक कइ दिया करो, सब्सक्राइब कइ दिया करो, कमेंट जे ना किया हो तो कइ दिया करो। एमन पैसा ना लागत है, लेकिन भैया आप लोग के मर्जी जब आप लोग का अच्छा लागे तबे जौन करबो, हमरे कहे तो कुछ करबो ना। भैया बाबू, जेका हमरे गरीबी पर दया आई तो लाइक कइ दिहो, सब्सक्राइब कइ दिहो, कमेंट में बताओ भैया बाबू कि ये वीडियो कैसन रहा। आप लोग देखत हो लेकिन कमेंट नाय करत हो। ए भैया बाबू, कमेंट वगैरह भुलाए जात हो का?